जवन पूछब एकदम सही सही बताए। का भे? माल पटाए है? नाही भैया। नाही ते पटाए है? अरे भैया, हम ना पटाए है। तै माल पटाए है, तै जौन बतियावत रहा होबे, कुछ करत रहा होबे, रात में अपने मेहरारू छोड़ के ओकरे लगे चला गा रहा होबे, उ जान गए तबही नाही आवत है। भैया, भगवान कसम, हम केहू चक्कर ना चलाइत आपन, सही बतावत है। पता चले गुड़ पेरे पे, जब चढ़े अढ़ैया सेरे पे। तू ताना मारे हउ कि नाय मारे हउ, तू कौनो बात करे हउ कि नाय करे हउ, ते केहू के फंसाए हन कि नाय फंसाए हन, ओ केहू से फंसी हन कि नाय फंसी हन, सारा चीज क्लियर होए अब उहाँ चले पर। अरे यार, तू बिदैया काहे ना करत है, ई बतावा। अरे यार, कौनो बात बा तोके बतिया बतइबे? हैं, खाली जौनो बात बा, बात बा, कुछ बात बा, जौन हउए बिदाई ना करत है, कवन बात मोके बतावत सही? आ नहीं माने हमने जौनो तोहरे बिटिया के मारे रहे, हैं? कि सताए उताए रहे, जौनो बिदैया नाहीं करत है। सरवा, बतिया का यार, ओके बतावा, बतिया का हउए? हत तेरी। सार कहा जौनो कुछ बात में जौनो वो बिदाई ना होई पाए भाई, बिदाई ना होई पाए। बियाहे के जौनो बिदाई कुल इतना बढ़िया बा, गाड़ी देस, सिकड़ी देस, रज गज के बियाह बा इतना बढ़िया, हैं? एकरे बाद जौन हउए कुल बा, और तीने दिन में अपन लड़की लिया के चला गया, बात भरा एक हफ्ता बदे। तीने दिन में लिया के चला गया, और गौना भरा भैया 12 दिन बाद जौनो गौना ले जाए, गौना बदे जौनो सरवा कहते गौना देबे न करब। अब धीरे धीरे 6 महीना होई कि बिदाई न कुछ न कुछ, कुछ पता ही नहीं चलते। और जब फोन लगावा तो लड़की अब न जाए, लड़की अब न जाए। समझ में नाहीं आवत सरवा जौन हम। एक काम करी, लड़की के चच्चा के लगाई, इनसे पूछी, भैया बात का, ओके बतावा। अगर बिदाई करे के बा ठीक बा, नाय करे के बा छोड़ छोड़ौती करवाई ला, हम अपने जौन हो भाई के बियाह करता वंते करी। हेलो। हेलो। बोलो भैया। मताई बोलत है? हाँ, नमस्ते भैया, नमस्ते। नमस्कार। और चौधरी का हाल बा? बढ़िया चौधरी, आपन बताएं का हाल चाल बा? ठीक है बा, ई बतावा। मान ला तहार बड़का भैया जौन हउए भाई, न फोन उठावत है, न ढंग से बतियावत है, न बिदाई तो उसबे करत नाहीं है। उ पूछे खाली कहत है लड़की के दिक्कत बा, लड़की के समस्या बा। त कवन इहाँ समस्या भाई? हम सबे जौनो काटे वाला ही का कि लड़किया के जौनो काटे रहे, मारे रहे, कुछ कहे रहे, काहे बिदैया नाहीं करत जात है? बात ई भैया, कुछ दिक्कत बा, तब यही के नाते ना बिदैया ना की। यार, यही बतिया तो रहू कहत है, कुछ दिक्कत बा यार, कुछ दिक्कत बा, कुछ दिक्कत बा, दिक्कतिया का हो, ओके बतावा। अब दिक्कतिया का हो भैया, अब कुछ वह समझा, कुछ दिक्कत बा, यही के नाते ना होता है। यार, जौने हिसाब से वो चलत है, जौने पटरी, वही पटरी तो हूँ चलत है। ई बतावा, बिदाई करबे कि ना करबे? यार, बिदैया ऐसे कैसे हो जाए भाई साहब? कुछ दिक्कत बा तबे ना बिदैया नहीं होता। नहीं, दिक्कत का, दिक्कतिया जौनो बतावा यार, का दिक्कत बा? हैं कि तोहसे हमने दहेज मांग ले रहे, कुछ कहे नहीं रहे, जवन तहार मन कहे तवन दिहे। हाँ, अपने मन से सारा चीज करे, सब चीज तोहरे मन से भय। अब बियाहवा के बदवा में का दिक्कतिया होइ गई? ऐसन करा भैया ना चौधरी भाई, तू आवा हमरे घरे, आवा इस आमने सामने जवन बात विचार है, यहीं आवा होए। चला ठीक बा, मी लागे आवत है, ई लागे आवत है। एक बात और सुन ले, अगर भाई साहब बिदाई करे के बा ठीक बा, ना करे के बा तो छुट्टी छुट्टा करवाए ले यार। कितनी बदनामी होता कि लड़कियां भाग गई का यार, नैहरवा में गई, आवत काहे ना बा, बिदैया काहे ना करथेन। अरे चौधरी भाई साहब, तू आवा दरवाजे पे, एकर बाद चार मनई हम बटोरत है, का दिक्कत परेशान है, वही सामने सामने हो जाए। माने दिक्कतिया तू नाहीं बता सकत है, का दिक्कत बा? तोही नाहीं पता बा? कुल चीजिया अगर न बतावे ले रहा है आपसे तब? हम यही लागे आवत है, यही लागे आवत है, चाहे पंचायत बटोरा, चाहे जौन बटोरा, लेकिन आज फरियाई चाहे। एकदम फरिया दे, तू आओ पहले। ए सरे, पता नहीं का दिक्कत बा, समझ में नहीं आवत है। सुनत है रे? चला, तैयार हो गए। तैयार हो गए? हाँ। बाजारे ना जाई। हैं? काहे? बाजारे ना जाब, कतौ अंतई जाब। अच्छा, ये बताओ, का? तै दुल्हनिया के ताना उना त नाहीं मारे रहे? हम केथा बदे ताना मारी? उ जवन सर सामान लियाई बाटे, अपने बदे लियाई बा, और इहो तो नाई ना कि हम नाई लियाई बाटी, हम उनसे बीसई बाटी, लेकिन ओका हम अपन सगी बहिन से भी ज्यादा मानत रहे, जाना? ना, नाई, तोहरा ऊपर हम विश्वास नाई कर सकी। काहे से कि एक जौन देवरानी के देखे के बाद जेठानी करकराई लागत है और जेठानी के देखे के बाद देवरानी करकराई लागत है। मोरे देवता, हम कहत बाटी, कई दिन रहबे करी, कवन हमसे रैठा फान लिहस कि जौन हम ओकर लगबे ताना माना मारे? ए, का पता जवन हो तो भेरवा लेच दे हो, पिन ठोक दे हो। तोहारी गलत सोच है, समझा? तू हमें जितना खराब समझत, हम उतना खराब है ही नहीं। अच्छा, ई बताओ। का? मान ले 3 दिन जौन हो घरे में रही, और तई देखभाल करत रहे, केहू जौन हो फोन से बात उतना करत रही ज्यादा। इहे त हमहू सोचत रहे हैं। उ अपने नैहरवा तक फोनवा न लगावे, बल्कि हम कही करे, "बिट्टी, तोरे घर से फोन ना?" तो कहा, "दीदी, हो सकत बैलेंस नहीं, मम्मी पापा ना कर।" तो बल्कि हम ओका कही तब उ फोन लगावे अपने नैहरवा, वो ज्यादा 2 मिनट, 3 मिनट से ज्यादा बतियाए। साला मैटर का समझ में ना आवत यार, जवन हुआ उहउ सही से रहे, जब केहू से बतियाए ना हो, जब केहू से फंसी ना रही, त काहे के उ आवत ना बे, काहे सारे विदाई ना करत हन, बात का? फंसी जवन तो इतना अपन दान दहेज लियाए से, उहो तो इंसान सोचत है कि चला हम, और खुदे ना हम का बोलबे करी। अच्छा, ई बताओ, कहीं ऐसन तो ना सरवा इहे कौनो के पटाए होए, या ओके जौन हो पता चली गई होए, और जब पता चली गई होए तो वो अपन जौन हो गुस्से के नाते नहीं आवत होए। देखा, हम एक चीज तोहका कह देत बाटी, हमें के ई मामले में तनिको जानकारी नहीं ने। अब रोशन का करत हन, का नहीं करत हन, हमें सिर्फ एक चीज मालूम, हमें खाना बनोइबो, झाड़ू लगाइबो, तोहार कपड़ा प्रेस करे, बच्ची के कपड़ा प्रेस करे, बस। इससे ज्यादा हम कुछ ना जानी। अब वो का करत हन, कहाँ का करत हन, हमसे उससे मतलब ना जाते, समझे कि नहीं? एक काम कर। का? चल उठ। का? का उठ। भैया? यहाँ रे, यहाँ। जवन पूछब एकदम सही सही बताए। का भे? माल पटाए है? नहीं भैया। नहीं ते पटाए है? अरे भैया, हम ना पटाए है। तै माल पटाए है, तै जौन बतियावत रहो बे, कुछ करत रहो बे, रात में अपने मेहरारू के छोड़ के ओकरे लगे चला गा रहो बे, उ जान गए तबही नहीं आवत है। भैया, भगवान कसम, हम केहू चक्कर ना चलाइत अपन, सही बतावत है। पता चले गुड़ पेरे पे, जब चढ़े अढ़ैया सेरे पे। तू ताना मारे हो कि नाहीं मारे हो, तू कौनो बात करे हो कि नाहीं करे हो, ते केहू के फंसाए हन कि नाहीं फंसाए हन, ओ केहू से फंसी हन कि नाहीं फंसी हन, सारा चीज क्लियर होए। अब उहाँ चले पर, उहाँ चले क्लियर होए। बच्ची, देखा, हम साफ साफ एक दाईं फिर से पूछत हई, अगर बेटवा तोहार कौनो चक्कर फक्कर होए, त इही बताए दे, उहाँ जाए मुँह चोर नाहीं करे के बाटे। भगवान कसम भौजी, हमार केहू चक्कर ना बा। नाहीं बने? नाहीं तब भैया। चला, चलत हई तोरे ससुरारी, ससुरारी चलत हई, आज फैसला कइ देब। हुआँ देसवा केतना थूकत बाटे, बताओ, तीन दिन मेहररुआ रही, एकर देवरनिया भाग गई। जेठनिया कुछ बोल देस कि लागत लड़कवा कौनो कमी, जेठवा कहीं डांट चल, चाहे हो। कर, जवन कमी हो तवन होए। अब चल हुआँ सीधा पंचायत फरियाए। अगर जौनो विदाई करही ठीक बा, ना करही त कह दे भैया रख ले अपन बात खतम, छूटे छूटे। हाँ। तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। चल रे, ए, चल रे, तू चल। लड़किया वाले हैं। चल। बहुत लड़की मिल गई। बतावा सरवा, इतनी बढ़िया गाड़ी दे देस, इतनी महंगा सिकड़ी दे देस, कुल देहे के बावजूदो विदाई नहीं करते। इतना विदा करिए ना, कुछ सामान उनकी हो वापस न जाए। सामान का कटार सामान देब? उनका लड़की खुद नहीं। एक सामान न देबे, इतना जो पैसा हम खर्चा करे, गहना गुरिया कुल देहे ले है, कुल तो लेके गई है, हैं? हम ना खर्चा करे है क्या? वापस आए, समझा? बैठी? बैठ। खसे बच्ची। चलो। चले? हाँ। अरे राम, इतनी गर्मी, इतनी गर्मी बा। हे भगवान, अगर सरवा काल पानी न बरसे होत, त और गर्मी रहत, गांड़ फाड़त गर्मी सार। तो तोरा कम बाटे गर्मी। पंखा लगाए पड़े, लाइनियो ना देत बाटे। पंखा लगाए दे सरवा, हरा हरा चलत, उड़त उड़त फड़त, पसीना पसीना सोखत कुल। पानी मांगे, पनियो ना देहेस। ए भैया, बैठा। का रे? चिड़िया घर वाले आवत हन। चिड़िया घर? काहे का आवत हन? सारे केथा ने आवत हन? आय? अगर सारे यहाँ उन्हें देखा दे, उन्हें गांड फाड़ देब सारे के मार के। फाड़ देब उन्हें के। उन्हें सारे काहे का आवत हन? उन्हें के आवे न देब। मार भगाई देब हम। अरे राजू, काहे अइहैं ने? जब बियाह शादी ओकरे घरे भा बाटे, ओकरे घरे वाले आवत। के बोला सुनने के? के बोला सुनने बताओ? अरे का को नहीं है? फोन करते न हमें के आवा जौन है बातचीत कइल विदाई काहे ना होए? जरूरत ना हो, यहाँ जरूरत नहीं ना हो, अपने घरे रहे, बात खत्म। अरे जरूरत काहे ना राजू, बियाह शादी में अपने घरे दुआर जाइए, का करे हो? हाँ, तू नहीं जानत है, बियाह शादी भा सरवा अपने घरे दुआरे रे, पागल वगैरह का रे तई? आय, बतावा, 3 दिन सरवा बियाह भय रहा, तीने दिन ऐसा सरवा ना देब, ऐसा ना देब, ऐसा लगा बर्धा करो ना देब सरवा। जा कतौ से खाना खाए तब ना दे बा, कतौ काम करे तब ना दे बाटे, कतौ से घूम के तब ना दे रहा है सार हमेशा। तो लेकिन आवत हन, वही बात विचार होइ जाए, का दिक्कत बा? अच्छा रुको, चिड़िया के बुलाई हम। ए चिड़िया! आवत है ना, अपने हिसाब से बातचीत कइ लिहा जाए, समझ बूझ लिहा जाए। अगर राजी होइ जइहें तो बात खतम। कहा था ये, उ तोरे घरे वाले आवत हन, त तै घरे जाबे अपने कि नाहीं? नाहीं बाबू। हाँ, बात खतम। तो काहे जाबे न तै? बात खतम, ना जाए, बात खतम। केउ फंसी है का तै? केउ चक्कर चलता है क्या? नाहीं चचा, अइसन कौनो बात नाहीं बा। त और कौन बात बा? हाँ? हम ना जाब बस। मने के जा अपने घरे दुआरे अपन रहा। अरे यार, हमें सारी बात बताए यारी। कौन चक्कर चला, के चक्कर ना चला, का चक्कर चला यारी? हाँ? तो काहे जात ना अभी? अब भाई, अब कुछ होए भाई, तबे ना जात ने। तहूँ सब राजू उल्टा सीधा काम करत है। उन्हें फोन लगाए, माई के घरे और जिन। मने ना करब, आवत नहीं, बात विचार होए। अपने मन करबा तू, अपने मन के, अपने मन छुपबा तू, सार, अपने मन के तू। जब उन्हें सारे जब आवत ना रहा, काहे तू फोन लगाए के आवत हन? काहे ते के आवत तू? हम ही बोलाए हैं, हमके आवत दुइ चार मनई हमहू बटोर लेते, बातचीत हो जाए, अपन लिए जा। हाँ, कइल भाई, कइल ताहू अपने मन कइल। अब सारों से आउते हैं ना, अब अपने मन कइल तुसे। तू तो राव झूठे ही गांजत रहत है। ए, जब इतना खर्चा खराबा भा बा, इतना लिहा दिहा गा बाटे, पैसा कौड़ी नुकसान बा, बियाह शादी भा बा, अपने घर दुआर उन्हें जाए। आय, हम ना जानत हई। हम ना जानत एकरे बियाह में गाड़ी दे, अंगूठी दे, सिकड़ी दे, पैसा दे, कुल दे, हम ना जानत हई। जब ओकर ना जाए मन बा त ना जाए उ। तो काहे के ना जाए, ओकर कारण बताइबे हमें। ओकर कारण हम ना जाने, हम जाने लेकिन बताइब ना, बहुत गलत काम बाटे, हम बतेबे नहीं करब। अब हाँ बिहान साल होके हम भेज देई, अब हाँ जाए फांसी उसी लगाई मर जाए, ओकर जिम्मेदारी के ले? ते लेबे? लेकिन यार का कमी हो, हमहू के बताइबा, हमहू जानी तब ने। कमी उमी ना बतावे के, हम जाने कमी और हमार बेटी जाने कमी, बात खतम। ऐसा ना, हम जाते हैं बाथरूम, अगर वो सब आ जाते हैं, गलगलाया जी, शांति से जौन बात रहे, बात कर ली है, ई ना कि लगी गलगलाए। हाँ, मैं पहले हमरे लगाता हूँ, मैं। आवा, यू है ना, एक गोजी ले आई, गोजी लिए एक बार मारा, खट, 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 बाहर के दे पूरा सूरा, चाहे जल्दी नहीं आवे। ए, गाड़ी आगे जाने पाए, बहुत पतला रास्ता है। चल, उधर। प्रणाम चाचा जी। नमस्कार। नमस्कार। का हो? कहाँ जवाई बा? कुछ अपरिचित लागत तुसे यार। अपरिचित लागत है ना? हाँ। अच्छा, ई बतावा, माने तू जौन हो कहीं साफ साफ बतावत ना, बात का है? ई नाई, हमरे घरे के था, तू आया। अरे यार, तोहरे घरे हम तोहे बुलाए, हम तोहरे घरे गए, अब बात का भई? त का मरावे बदे बियाह कइ दे रहे? हम कहे रे विदाई ना होए, ना होए, ना होए, तब काहे तू चले घरे चला तू? काहे ना होए विदाई? विदाई काहे ना होए? विदाई ना होए, केथा बदे बियाह करत तब? हाँ, बियाह करे, बियाह करे, मारा राजू एकदम सोर धोए धैना आवत था, हमने सरवा लड़किया वाला होए के परेशान होत है, तनी बेइज्जती जो ना। सोर हमारे बिटिया ना धोए बा, सोर तू से धोए है। सोर तू धोए है, तू। हैं? तू धोए है। अरे यार, हमारे गांव कितना बदनामी होता है कि लड़किया जो लोग काहे भाग गए, काहे आवत ना, काहे विदाई ना होता, सब पूछे थन का जवाब देई हम? अब तोसे पूछे थे तो हम कुछ ना जवाब देते है। आखिर बात का हो, काहे विदाई ना करते है? बात भाई सीधी सी बात ही है, विदाई ना होए। आज का लौट चला गए घरे। अरे महाराज, यह चीज ये फोनवा पर कहा था विदाई न होए। हाथ का करे मुंह उठा घरे चला आया तुसे। तो विदैया केथा बदे न होए यार, ओके तो बतइबे। अरे हम ना जानती भाई विदाई केथा बदे, लेकिन विदाई ना होए, जा, जा। अरे सर। चौधरी भाई नमस्ते। प्रणाम सर। का भैया मतई? हाँ। बैठे। बैठे। अबे होते है का? ये होते ही है। तो पानी दाना ना। पानी जाना, जाए तेल ले भाई से, आप पहले जवन पानी बझाब, ओके जवन सॉल्व करा यार। आखिर बात का, न ये बतावत है, न तू बतावत है, हैं, कौनो मतलब नहीं। और लड़की के फोन लगावा जा, तू ब्लैक लिस्ट में डाले बा। अरे बात का, ओके बतावे के चाहे भाई, अगर ना जौन विदाई करवैया, ना अच्छा लागत घर दुआर, तो वो साफ साफ बतावे, ये छुट्टी छुट्टा हो जाए। ए, ए भाई। हाँ, कैले, कैले। लड़का वाला है जो तने ताऊ दिन दिया हमें। घर दुआर ना पसंद है, आखिर देख ताक के करे रहे। एक काम करा, छुट्टी छुट्टा हम कैले थे, जब हम तो सर सामान दे, ए भैया। कुल दे, तो हम कुल दे। अच्छा। हाँ। माने तोहई दे जौन हम खर्चा करे, उ कुछ नाहीं बाटे, बतिया बताए। अपने बदे, तो हम अपने बदे खर्चा करे, अपने बिटिया के रहा है। अपने बिटिया बदे खर्चा करे, गाड़ी निकलवा तो अपने बिटिया के नाम से निकलवा के है। सिकड़ी। बिटिया वहाँ चलाए गाड़ी। ए भैया, शांति। हम शांति से पूछत है यार, 6 महीना होइ गए, बतावा, बियाह एक लड़की गए, तो तीन ही दिन में तुझे लिया भाग गया घरे। एकरे बाद जौन, हाँ भैया, 10 दिन में जौन विदाई करब, गौना बा, हे बा, उ बा, 6 महीना होइ गए, तार सबे कुछ फरियाते नहीं बे। ए चौधरी, शांति से बतिया। मान ला तू खर्चा खराबा की है, तेहरा उस तो भाई कुल दिहा लिहा का बाटे, ई चाहो ना कि यहाँ कुछ ना दिहा लिहा का, कुल तोसे उधार बाड़ी मांगता। अरे हम बुलाए जाता, बिट्टी के बुलाए देता, कुछ समझ लिया जाए। मतई भैया, देखा जौन भाई समझे ही बदे आए हम। हाँ। है ना, लड़किया वाला है ना, समझत है ना, हाँ। लड़किया वाला भाई, अब इहो ना कि लड़किया हमार बुढ़ाई गया, लड़की ना मिले। उ बात ना आई बाटे। अब देखा, ना हमें मालूम बाटे, ना तोहे मालूम बा। अब इन्हें का मालूम है, कुछ बतावतउ नहीं है। तो तोहे का मालूम बा यार, काहे जौन ओके हमने फांसी चढ़ावत रहे, ओके मारत रहे, ओके ताना मारत रहे, ओके कुछ कहत रहे। 3 दिन रहीन, एक्कौ काम नाहीं छुए दिए, दिन भर उही घरे में सूती रही, हमें लगा बीमार उमार हन, लेकिन एक्कौ दाईं नाहीं बताइन कि हाँ हमरे हे ही पिरात, हो पिरात, चली गइन, आई गइन अपने नैहरे। हाँ हो, कुछ बतेबे ना करी, नया चली आए। ई सार बरधा, बरधा, बरधा बा सार, बरधा सार के, साँड़ हो सार। अरे सरवा जब जोते शुरू करे बरधा साँड़, जोतते रहते, यहो सार ऐसे ने, हरे रह, हरे रह। ए, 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 ए। हाँ, लमका सार। ए भाई, ए, जबान संभार के बोला, नहीं तो भुलाई जब तोरे गाँव में आई हम। बताई देत है, राखी लगाई जबान खींचब हम। हम वही शुरू कर ई बरधा बा यार, बरधा बा, बैल बा, बतिया बता तू। बरधा बा सार, नहीं बरधा बा। बरधा बा सार। लड़किया वाला हो, सरवा हम जोना वाइक यहाँ फैसला करत है, ये दमाद है, वैसे नहीं बोले के। दमाद है, दमाद है ही है, दमाद। तो हम हमार है ही है। हाँ, तो हमार है। तो ही है हमार। तो है हमार। ए, ए, शांत रहा। देखत है यार, कैसे बतियावत है, माने हम लड़किया वाला हो के यार। तू कैसे बतियावत है? तू सही बतियावत है? का, हम का गलत बतिया? एकर सारे गलती एकर बा सारे के। अरे गलतिया का हुआ, एकर बताइबे महाराज। हाँ, गलती एकर हम मानत है गलती बा, लेकिन गलतिया बतावा कि एकर का गलती बा? हैं, कहो भाई गलतिया बतावा। लेकिन बात सुना। सारे जैसे ना था थन जोतत खेत, वैसे सार जोतत। ए भैया, हल्ला। घोड़वा सर वाला घोड़वा। ए बतिया समझे, जब ओकर कौनो गलती ना, गलती हो तो बताओ, तहीं गलती के नाते हमार मेहरारू चली गए। अब भाई फर्ज होता अपने बिटिया से पूछे कि ना, चिर्री बिटिया के बुलाओ तो पूछ लिया जाता। ए चिर्री बिटिया, चिर्री बिटिया, ए चिरागनी, इधर आ बिटिया। अब बुलाए के भाई, उस पूछ लिया जाता ना, जब इनका कुछ अपन बतौते ही नहीं आन भाई, खुद चल के आए हैं। अरे का बताई, हम तो उनसे खुल के पूछे, हम के भाई अगर कौनो पटी पटा होए, कौनो चक्कर हो तो हमें बताओ। एक आध भैया कौनो ऐसा बतिये ना हो। तो लिया है क्या, उतरे दिन कपड़ा लत्ता बढ़िया से पहिना दे, का वैसे लिया चला। ए भाई, कपड़ा लत्ता जब तुझे पहिरे देबे तब ते। फोने फोन जोते या 6 महीना से लगातार सरवा कौनो दिन ऐसा ना रहा है। बरधा साँड़ कबो सारे कपड़ा नहीं पहनते हैं, जाने? मना देख ले, देख ले कैसे बतिया होते नहीं पहले देखा था। बात बोलते हैं राजू, यह तोहार बिटिया दामाद रहे, दूसर अब न चेंज होई है। ज्यादा बोलत है, ठीक है। का फिर का तुम बियाही वाला है का तू? हाँ, बियाह कर दे सारे की। हाँ, का ले मने? चल ठीक बा, बात खत्म। ए, हाँ, जा, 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 हो जा, जा। अरे, जा। एक बार सुन ले, जमन का तक सिकड़ी फिकड़ी घाड़ी सड़ी ने को मिले ना, हम खर्चा करे, जा, हमरे पर चला जा, जा, जा। केस, केस, केस ना मार, हे कह दे, हाँ। केस करही। बातौ नहीं बताते न, बात का बाटे, लिया चलान, विदाई नहीं करते न, हमने लड़का वाला हो सरवा गिड़गिड़ात है, और कहा था जानो केस कह दे भाई, जा हटा, हटा। ए, जा, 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 जा। ए, चिरागनी बिटिया इधर आओ रे, आओ। और रुका भाई, देखा जौन चीज जो सामने फरिया जो बढ़िया रहे। का चाचा? का, ए, गोड़ धइले, गोड़ धइले। हाँ। ए रहा, ए रहा, ए रहा। ए रहा, ए रहा, ए रहा। ए रहा। ए, इधर खड़ी उधर। ए, छोटकी, ए रहा। ये बताओ। एक मिनट, तू रुका रहा पहले। ए रहा, छुई भी नाम तक, ए रहा। ये बताओ, तै 3 दिन रहे है, 3 दिन रहे, तैके जौन केहू कुछ कहे रहा, केहू मारे गरिया रहा? नहीं। ताना मेहना मारे रहे बहिनी, देखा साफ साफ बता दू, हमार आदमी हमें बोले लागत है। नहीं दीदी, आप तो हमरे बड़ी दीदी मतिन रहू हमरे साथे। एक मिनट, ए केहू फंसाए हन, पटाए हन? नहीं। अरे नाही, कुल चीजिया नाही, भगवान अब देखा, ये हमार पारा गरम होते हैं, कहते नाही, नाही, कौनो गलती नाही बे यार, मतलब जो है। लेकिन बतिया कार हउए जोन ते अपने घरा ना जाते, ई बताओ। हाँ, जब बतिया कैसे बताए यारू? हैं? यार, जब दुई परानी में झगड़ा झंझट ना आए, एक कोनो मिनट, कमी एक ना मिनट, आए। हम समझ गए, तू अपने जगह बहुत सही है, लेकिन यहाँ दाल में कुछ काला बा। ए नहीं कौनो और लड़किया मिल गया, अमीर नौकरी वाला मिल गया, ने सोचत हन कैसे जोन हुआ छुट्टी छीटा करवाई के अपने बिटिया के सेट करवाई दे, यही बात बा। ये नहीं, यही बात है यार। लेकिन बियाह ना होए। बियाह न होए, बियाह हमका तो भाई देख ले, लेकिन एकरे साथ न भेजा भाई, ई सार बरधा साँड़ हवी। आखिर कमियो का तो बताओ ना। 4-5 बीघा जो सर मानत है ई। कमियो का बताओ, ये न बताओ लाए होए, तो अपने दीदी के लिए जो आड़े बताओ। चली? हाँ, चला दीदी। जवन बात बा एकदम साफ साफ बताऊ। देखा। फंसाई फंसाए वाला काम जिन करू, काहे तक तोहरो बाप लगाए ना, हमहू लगाए है। एनहू बदनामी होत, हमरो बदनामी होत है। रही वे ससुर रहि गए एकदम बकचोद। हे देखा, हमारी इज्जत बाटे। हमरे दुआरे अगर आ गई, तब हम मुँहे नखुरो कान कुल थूक मार पक्का पक्का। एक बात जान ले समधी, बहुत खतरनाक आदमी है। हमहू बहुत खतरनाक आदमी। हाँ, जब तक शांत है तब तक नहीं, ढोंड़ा जब पकड़ ले तो छोड़े बने, जब तक जीव नहीं निकल जाए। अब दुनू मेहरारू मेहरारू आपन बतिया ले भाई, खुद अपने आप निर्णय सामने आ जाए, एकरे बाद हुई हिसाब से फैसला हो जाए भाई, केकर का गलती हो, केकर का ना गलती हो। अब ज्यादा तू तू मैं मैं करे के जरूरत ना है। अब गायन बतिया के भाई बताइए। हाँ। ये बहिनी, देख छोटकी, तोरे आगे हम हाथ जोड़त ही, कब तोरे पैरे गिर जाए जाने। कवन अइसन बात बा जौन तई ससुराल ना आवत बाटे, बता बहिनी। सुन, तई हमें चाहे अपन माई समझ, चाहे अपन बहिन समझ, चाहे अपन दोस्त समझ, सहेली समझ, कुछ भी समझ, बस सच सच बताओ, कवन अइसन बात बा जेकरे वजह से तई ससुरे ना आवत है? हाँ, कवन बात बा? अच्छा, कुल छोड़, तई जब गए रहे, 3 दिन उहाँ रहे, तोसी हम कौनो काम कराए? नाही दीदी। तोका हम ताना मेहना कुछ भी मारे? नाही दीदी। या फिर हम तोका 3 बजे उठ के, 4 बजे उठ के तोर दरवाजा पीटत है, चला काम करे के बा, ऐसे करे, वैसे कौनो बात कहे? नाही दीदी, कुछ नाही। तो फिर कवन ऐसन बात बा जेकरे वजह से ससुराल के मुंह ना देखे चाहत है? जानत है तोरे भैया के कितना सम्मान के बात आवे, सब ये कहते हैं, "अरे बतावा हो, दुल्हनिया चली गई, तीने दिन बाद आवत नाहीं ने, इन्हन कुछ कहे होइहैं, उन्हन कुछ कहे होइहैं।" कितनी बेइज्जती बदनामी होत, तोहे कुछ मालूम पड़त है? तू तो आइ के यहाँ बैठी बाटू और तोहरे पापा का का कहीं ना आवत है, देवर के लाडे से पाले पोसे बाटी। आज हमें ये दिन देखे के पड़त, कवन ऐसन बात बा बताओ मोरी बहिनिया? तोहे हमार कसम बा, चाहे तुम्हें महतारी समझे, चाहे अपन बहिन समझे। कैसे बताई दीदी, कुछ और बात है। जवन बात बा तू हमसे बताओ, अगर हमरे लाए रहे हम ओका सही करबै, अगर तोहे कौनो चीज के तकलीफ, कौनो चीज के दिक्कत बा, तू हमें बताओ ना, हम ओका जैसे तू कहबू वैसे करबे। आखिर तोहरे बियाह में तू कहू कि "नहीं दीदी, ई वाला ना चाहे, ऐसे ना करबे, ई वाला गहना ना लेबे, ई ना लेबे", वैसे ही भले। तो तू हमार छोट बहिन हो, हमार बिटिया जैसे हऊ, तू हमें बताओ, हम कुल वैसे करवाई दे जैसे तू चाहबू। सुना दीदी, और ना हमरे साथे कुछ ज्यादा ही सोवत हन। सोवत हन? हाँ, अक्खी रात हमें परेशान करत हन। और इतना ही ना, जब कहूँ घूम कहिए ना, तुरंत ही सोवे खातिर कहत हन। अब दीदी देखा, हमहू इंसान है, तुरंत ही कहिए सोवे खातिर हर 1.5 घंटा पे उनका चाहत हन, तो हम कैसे रहबे? हाँ, तेरी बहिन की। ई नान भरे बाती के लेके तू इतना बड़ा बतंगड़ कइ दू, तू अब ससुरे न जाबू। अरे पगली, एक बात सुन, ऊ आदमी है, ठीक ना, और तू मेहरारू हो, मानत है तोहार तनी कम उम्र में शादी भई बाटे, तो तोहका मनावे के चाहे, समझावे के चाहे। तोहे बताई, जब हमार शादी भई रही, समझू, हमार शादी भई, हमार दांत लग जात रहा, तोहरे भैया पानी मार मार उठावे, फिर तुरंते शुरू हो जाए। हफ्तन दिक्कत होत रही, लेकिन हमरे मुँहे से उफ नाहीं निकले। काहे से पति के सम्मान है, पति के मर्यादा है, पति के धर्म हमें पूरा करे बा, पति के जौन खुशी बा, उ हम करबे। उ तोहार काम है, तू ओका कह सकत हो। हाँ, रही बात, अगर तोहे नाहीं पसंद आवत, नाहीं तू सही पावत हो, अब तो दवाई वाई भी होई, तोहे दवाई देवाई दे, नियम कानून से कुल करवाबे, जैसे कहबू वैसे करबे। समझू, हम ओका समझाए देब, देख भैया, इतना नाहीं होत है, अब नाजुक है का कैसे, लेकिन ई चीज के लेके तू अगर ससुरे ना जा, तो बहुत बड़ी बेइज्जती है। इहाँ न जाबू तो बतावा, कतौ और बियाहवा होबे करे ना, का पता ऐसी ज्यादा आधा तोर मिल जाए। अरे नाहीं दीदी। नाहीं ना, तब तू चला, पैकिंग करा, जवन जैसे भा हम उनका समझाई लेब, ठीक हो? हाँ। तुम्हार बहिन बेटी तोहका ही बतिया बतावे चाहत रहन पगली, इतना 6 महीने से तू यहाँ बैठी रहो, बताइ दिए तो आज ई दिन न होते। अरे दीदी, ओन अक्खी रात हमें परेशान करें, जब कहूँ घूम के आवे तब फिर कहाँ चला सोवा। ये मोरी मैया रे मैया, मूड़ पिरवा दे। चल, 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 अब तक पैकिंग कर, चल। हम तो यही कहते भैया, इतना खर्चा खराबी भा बाटे, अब बियाह शादी होई के बाद अपने घरे दुआरे जाए, यही का करी हैं? अब अंतहाऊ करे के बाद एके बदनामी होए। अच्छा, ये बतावा, अगर हम अंतई करे के रहा होते तो हम यहाँ आइत? ना। हैं? हम लड़किया वाला होई के तोहन सब फोन लगाए के 6 महीने से परेशान होई गए और तोरे घर आए के, हैं? हम जौनो कहता हूँ, शादी करत हम खुदे चाहते यार, जेकरे बहन बिटिया से देंगे बियाह भव यार, कहीं जौनो रिश्ता ना बिगड़े, जो रिश्ता बन गया, वो रिश्ता बरकरार रहे, बना रहे। नाहीं, तोहार बात भैया एक नंबर के बा। हमरे भैया ही चूतिया हन, का बताए ने। हम चूतिया रे? हम चूतिया ही सारे, हम बकचोद हई। हमसे बड़ा बकचोद तू तै है रे, तै चूतिया है। तै जानते नाहीं सारे, लेकिन हम जानते कुल। मटे कुल हम जानत हई। चला गाना से बिट्टी चले। ए रहो। कहाँ बिटिया जाए हो? बिटिया कहाँ जाए? बिट्टी चले? अच्छा, अच्छा, पैर उधर ही कर। हाँ, तो ऐसा चले, परेशान जिन हुआ, जाने? तो का? तो का, माने का बात है, का बताएस? अब का बताई, बात, बात, बात। कैसन पतुरियन के नाम हंसत है? दिमाग ये खराब, का बताई, का बताई, का हम कहा था, बिट्टी चले तो बात खत्म हो गई। अरे, हम बतावत यार, हम बतावत ही, का बताई है? हम बताए थे, हम काहे शर्माई? एक मिनट, तू पहले, बात का रे? ए बिट्टी। बात बताओ। देख, तैकर चच्चा है मान ला, बताओ का बतिया, हमहू जानकारी होए के चाहे ना। देखा चाचा, अब ई कुल बात कहाए वाली नाहीं ना, लेकिन फिर भी हम बताई देत हई। अब बिट्टी के उमर कम बाटे, ठीक है, उमर कम बाटे, ना सही पावत है, ना कुछ समझ पावत है। अब भाई भौजाई, मतलब भौजाई होतिन, देखा माफ करे, महतारी होतिन, समझाए होतिन, ठीक। अब वही ना समझ पाइन, जेकरे वजह से डराई गइन, कहा थे हम ना जाब। हाँ, उमरियत कम बा ओकर, हमरे भाई। अरे, हमरे काहे त लपेटत, हमरे समझ में ना आवत बात। हम बतावत है ना यार, सुना। हाँ, तो बतावा यार ने। ये चीज के तो हम पहले से कहत है। बरधा सार, अरे जैसे बरधा सार जोता थे, वैसे सार जोता थे। एकर कोई नियम टाइम ना सारे के कर। हाँ, कतौ खाना खाए के तब जोते शुरू कर दे, कौनो काम करे के तब जोते शुरू कर दे, सुते जा जोते शुरू कर दे, कुछ जोताई में चला के सारी। ए राजू, बरधा है, बरधा तो तोरे ऊपर चढ़ गिरा का बरधा? हाँ, बरधा, बरधा करे है तू। एकदम चूतिया, तोरे एक पैसा सेंस नहीं बैठे, एकदम बौरा है तू। सार बरधा वाला सार काम कर दो, कहते कौनो काम सारे वही, खाली वही, वही, वही। ए भाई। नियम कानून होत है। ई बात है? हाँ, यही बात है, यही बात है। धन्य है प्रभु, धन्य है जैसे तू वैसे तहार बिटिया। अरे यार, सरवा कवा माने इतना बड़ा बात के बतंगड़ होई गया। अब जब यहाँ पता चला तो बात और एक काम करे हे हो। अब हाँ, अगर गाँव सुने तो पूरा गाँव सरवा हंसे के ना सारे कैसे ना नन के जौन हो, लड़की लड़का कैसे ना। अरे यार, का यार? अरे ए बाबू, यार, हाँ, हमें क्या रे? नियम कानून के मालूम बा? आय? नियम कानून मालूम बा? अरे यार, खाना खाए तब सार चला जाता, जो तो शुरू कर देता। पहले तू नियम कानून सीखा, तहार बिटिया तू कौन हिसाब से बोलत बतियावत है यार? हमें बता ए, जैसे ए बौरा बा, ऐसे इनके बिटिया बौरा ही बा। ए, कौनो बाती बतंगड़ बनाए दे, तुसे देखा, बात होई गई बा क्लियर। मनई के नाई चलो, बिट्टी चले बदे तैयार हो गई, ले चला। हाँ, बिटिया हमार जात होई, बिटिया कुछ होई ना चाहे बताए थई। अरे कुछ ना होए, कुछ होए। बिटिया हमार बिटिया बहिन जैसे है। कुछ होए, तुरंत तोरे घरे। अरे यार, कुछ ना होए, बिहान के लड़का बच्चा ना होए, बिहान के नन्ना ना बन पाइबे। अरे खुल के बोला था। ए, ए, तू शांत रह राजू। नियम से रहा, एक दा होते, दो दिन में तीन दा होते। चला हम सर, चौबीसों घंटा सर चाहे, चौबीसों घंटा सर। अरे तनकी शर्म करा यार, शर्म करा, जौने बात के बतंगड़ बनाए है तू यार, जौने जे सुने हुए तार हंसे। बात सुनो भैया, देखा, अब जौन रही बात सामने आई के, खोदा पहाड़ निकला चुहिया। अब दुनू परानी हुई हिसाब से नहीं समझाए बुझाए दिया जाए। अब ज्यादा बात बतंगड़ बनाए जरूरत नहीं बाटे। हम तो सरवा का से का सोच लग रहे, ये कुछ बात और निकल गया। अरे हमहूँ तो बहुत कुछ सोचे भाई, हम तो सोचे जौनो कतौ लागत लड़किया देख ले यार, बढ़िया पैसा वाला, वहाँ बियाह शादी करावत है यार, बात कुछ और नहीं करत है। अरे ये पहले ही बताए हो तू, तो इनसे बताई दे चाहत रहा ने, इनसे बताई दे चाहत रहा कि इनकरे जौनो हम नकलोला लगाई दे। मत डांटा ना, लड़किया है। ऐसा ना भाई। ए भाई, ऐसा ना, अब हम निकलब भाई साहब, जाना, अब हम निकलब। बात सुना, पहले बात सुना। अगर हमारी बिटिया जाए, नियम कानून जाए, और ये नियम कानून काम करनी है, हाँ, और नियम कानून काम करे हुआ तो उनके तो चोंगा लगाई दे। चोंगा लगाई। दोबारा हम ना चाहत है। हाँ, चोंगा लगाई है, थोड़ा सरऊ। देखा था, बिलाड़ी में ताकत बाटे। पूरा संसार। खाली देखे बकचोद लगा सार। ए, का भैया, ए, तै जो अपन कपड़ा लत्ता भर जो, जो तैयार हो। गड्ढा, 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 गड्ढा खने हैं। उतला हजीन, चल हमरे मलकिन अगोरत हन सेबरहा के। बताए आवत हन चौधरी साहब, पकौड़ी और चाय बनवत रहेन, चल खाए पी ले, एकरे बाद तब से तैयार फैयार होए, टाइम लागे। ऐसन हम इनके सामने हमार बैठे के मन नहीं करत है, तो फटाक से उनका तैयार करवाओ, हम जाते सब समझी को। गाड़ी, गाड़ी, ऐसा ना, फोर व्हीलर। चोंगवा लगाई दे हैं। जा। यार, ये कौनी इंसान है यार, एकदम शर्म लागत है, का बोलत हन, कैसे बोलत हन यार? सही बात है यार, बिटिया हमार नाजुक है, मार मुरा से भेड़ के देखे, हैं? तो तू निहुर जा एकरे सामने, तू निहुर जा। अरे ये का है, ए, नहीं देता, का बात कही करे? तैयार कर, चल, चल, चला भाई, चला समधी, चला भाई, मैं पानी दाना पिया हुआ यार। चल रे, चल सारे उठ, उठ सारे उठ, तैयार करो के रे। ए, ओके, फटाफट तैयार, बैग अपन कुल भर ले। कौनो साई नियम कानून ना है। अरे शांत रहता राजू तू।